सबके नमस्ते। हाँ भइया, बहुत जरूरी सूचना बतावत हई, आप सबका इहे जान ले, बहुत ध्यान से सुनत जाया। हाँ भइया, सब जने जाए के ऑनलाइन कराए दियत जाया। सरकार बहुत सख्त नियम निकाल दिहिस। ऑनलाइन कराए दिहा सब लोग, जैसे जाए के जनसेवा केंद्र पर। और इलेक्शन आवे वाला बा, अगर ऑनलाइन ना कराए रहबा, तो इहे जान लिया, केहू का दारू वारू मिले ना। और जितना भइया तोहार यार दोस्त हो, इहे सबका बताए दिहा। कितनी बढ़िया इहे जान लिया कि सरकार सुविधा लगाए दिहिस। और जाए के रजिस्ट्रेशन कराए दिहा जनसेवा केंद्र पर, नाहीं तो दारू वारू पावत ना जाबा। एका बताए दीत है। और सबके लगे शेयर कइ दिहा, सबके लिए इहे जान लिया, शेयर कइ दिहा सबके लगे। कितनी बढ़िया सूचना बताइत है सबका। भइया, जाए के इहे जान लिया, नाहीं तो सब जने वैसे रह जाबा, इहे जान लिया कि वथुम केहू जने दारू वारू पउबा ना, अगर ऑनलाइन ना कराए रहबा त पउबा ना दारू वारू केहू। जाए के सबही कराए दिहो। जाए के अपने जितना यार दोस्त होइहें सबसे बताए दिहो। यही मारे हम सबका सूचना दियत हई कि हाँ भइया, इहे जान लिया कि सबही कराए दिहो।